अरे मोटकी, दिन रात ई भतार काटी दक्षिणाही ललकी के लइके चूल्हे में घुसरी रहत है और गुबुर गुबुर बतियात है। ये तीनों भतार काटिन के ये एक टहल गया है। ऊ ओकरे घरे के बुराई बतियाए, तू ओकरे घरे के बड़ाई बतियाए। एक भतार काटी कहे, "बहिनी, फलनुआ के मनसेधुआ कन्या बम्बई से कमाए के आवा, अपने मेहरुआ के सोने के चैन खरीदी थी।" तकई भतार काटी के, "बहिनी, धमाके के मनसेधुआ कन्या दारू पी के आवा, अपने मेहरुआ खूब मारी थी।" ये तीनों भतार काटी दिन भर चूने तक बतियात थी और टहल 10 पैसा के नाय करती। 70 साल उमर होइ जाती बा बहिनी हमार, लेकिन ई मोटकी घरे बहरे खटाए खटाए हमें मार डारती बा। अपना खाए खाए मोटाए चली जाती बा। 3 बीघा भुट्टा बोए ही बहिनी, रोज संझा को ओका रखावे जाई थी। कल संझा थोड़ी खजमजाई गएन बहिनी, ना जाए पाएन रखावे। यही टाइम भुट्टा खेते गएन बहिनी, त हम खड़े झुराई गएन, हमरे देह कुल खून सुखाई गा। पन्नी भरे की जतना बचवा रहे पगौती काटे, कुल हमरे भुट्टवे में बैठा रहे। 3 महीने के मेहनत बहिनी, हमार सब माटी में मिल गए, पगौती काटे बचउए, हमार कुल भुट्टवा के सत्यानाश कइ दीन। यही के मारा बहिनी, हमरे कपारे पितकोपे चढ़ा बाय, हमार खूने जलत बाय। आज जे हमरे सामने पड़ जाए, जे हमसे उल्टवासी बतियाए, वो चाहे मोटका होइए, चाहे ललका होइए, चाहे दखिना होइए, चाहे झिंटू बप्पा होइए, उनके खैर नाय ना। मोटकी, अरे मोटकी, ई भतार काटी काहे ना बोलत ब्याय? भला एस कौने काम में बिजी होई गे ब्याय? झिंटू बप्पा, अरे ओ झिंटू बप्पा, तुहू मर गया भगवती के लूटू, तुहू के ना सुनाई पड़त बाय। ओस कहत है माई के हम अपने बहुत मोहाई थी, अब माई आज मोहारे खड़ी होके फेंकरत यहाँ, तो सुनाई ना पड़त बाय। अरे तोरे सब मिलके हमार जितने खून जलावत हा, जान लिया तोरे सबके उतने बुरा दिन आवे वाला बाय। ललकी, अरे दखिनाही, तोहरे दुनो जनी नरक के कोलियम गई भतार काटो, तोहरे दुनो जनी सुनाब बंद होई गवा। केउ जनी न बोला भतार काटो, हम खुदे बिना हाथ गोड़ धोए सीधा घर में आवत हई। हाँ, जो सब जनी पगलानी हा, तो हमहू पगलाई जाई। अकेले भगतई के काव करब हम? कंठी वंठी तूर के हम आजे फेंक दियब। भगतई उगतई के हमरे ऐसी कैसी पे आवत हई हम। देखी सब जनी मिलके घर में कौन लड़िया ढकेल दिया हा। ललका बहिनी, चटवा खूब नीक बना बाय। कुछ कहा न बड़की जिज्जी, चटवा खूब नीक बना बाय और चटनियो खूब नीक बाय। जान लिया सोने पे सुहागा। का झिनकू बप्पा, केस बहुत चटकारा लियत हा? मलकिन, तू एतना नीक चटवा बनाए नियहा कि चटकारा लिए के हमार मन कहत बाय। ई चटवा खात चला जात हई, तबो हमरे मुँह के रलिया ना खतम होत बाय। मुँह में हमरे इतनी राल बनि गे बाय कि प्लेटो में चुई चुई जाती बाय। प्लेटो में रलिया चुई जाबे करे झिनकू बप्पा, जिंदगी में तू कहियो चाट खाए पाए न रहा। हमरे अगुवाई में तू पहली बार जिंदगी में अपने चाट खात हा। एकदम सही कहू बड़की जिज्जी, एकदम सही कहू। झिनकू के बप्पा अपने जिंदगी में एसे पहले चाट न खाए रहा होइए, हमार गारंटी बाय। अरे माई इनकी इतनी सिरजनी है कि एक धोती में पूरी जिंदगी बिताए लाई, और जिंदगी में कहियो मेला बाजारे टहरे गबे न की, तो इनका वो चाट खवाए होइए। अच्छा, रहाई दिया दखिनहा, रहाई दिया। हमरे माई के बारे में हमरे सामने ज्यादा गुणगान ना गावा। देखियो दखिनहा बहिनी, देखियो, इनके सामने इनके माई के बुराई का बताई दू सबका, इनका तुरंत बुरा लाग गा। ये अपने माई के बुराई बिल्कुल सुन ना सकते, भले पूरे गांव में इनके माई सबसे ज्यादा चपरही है। अब ज्यादा न बोला मोटका, चाट बनाए हा, चुपचाप खाए लिया। जब देखा तबे ये हमेशा हमरे माई का तरपस्तीन रहत ही। तोहरे माई का काहे न तरपासी झिनकू बप्पा, तोहरे माई उतनी चपरही है ये है, हमार जिंदगी नरक बनाए दे है। गौने में यह एक ठी नीली नीली साड़ी हमें दे दे रही, तब से लेके अब तक हमरे ताईं ठी लत्ता नाहीं खरीदे हैं। जिंदगी में ना अपना कहियो खाए पहने सुख पाए हैं, ना चाहत ही दूसर के पावे। रोज वे दाल चावल बने खा, रोज ये नीली नीली साड़ी पहना। आज गए रही बूढ़ा भुट्टा खेते, हमहू मौका पाए गए रहे झिनकू बप्पा, 10 बोरिया गेहूं नगाए दे है, वही पैसा का है, चाट बने खात है, हमही रुपया बचा बाय। अब्बे जाब ओके धोती खरीद के लेके आउब। अइहैं तोरे माई तो बताए दिया उनसे, जौन करे के बा कइ लीहैं, अब हम उनसे डराइत ना है। अरे बड़की जिज्जी, तू तो तनिके भरे में नाराज होइ गयू। नाराज ना हुआ बड़की जिज्जी, नाराज ना हुआ, दोनों जने आपस में लड़ा ना। यतना नीक चाट बना बा बड़की जिज्जी, पहिले एका खाए के मजा उठावा, ना तब चपरही बुढ़िया कोनो आर से आई जाए, फिर वैसे लड़ाई होए लागे, अरर मच जाए, फिर तू चाट खाट न पउबू, तार सगरो में हाथ डांड होइ जाए। सही कहती है दखिनहा बहिनी तू, अगर चपरही बुढ़िया कोनो आर से आई जाए तो केउ का आपन चाट खाए के न मिले। अब बुढ़िया आवे लाओ से पहिले हम आपन चाट खाए ली। फट तोरी मेहरारू का हम दुई खर धइ के फूंक दी। भुट्टा खेते से हम तार के आवत हई, 3 बीघा भुट्टा हमार कुल बछवा मिलके खाए गए। 3 महीने के मेहनत हमार एक्के दिन में माटी मिलाए दीन। ओका देख के हमार खून जलत बाय, हमरे देह में आग लाग बाय। और तू मोटका हियाँ हमरे घरे गेहूं बेच के चाटे के भंडारा करती हा, अपने ता धोती खरीदे ता पैसा इकट्ठा करती हा, और घरे के बहरे हम खड़ी होके 50 आखर गोहरावत हई, तो तू सुनत ना हा। घर फूंक तमाशा देखइया हा का? घर फूंक के हम का तमाशा देखब बूढ़ा माई, तू पहले घर फूंक दे हा। मोटका देखा, ढेर उल्टवासी न बतिया हमसे, नहीं तब्बे आज जौन ना हो तौने होइ जाए। जौन हुए का आज होइ जाए बूढ़ा माई, हमहू रोज रोज के कचरवा सघाई गए। ये घर में कोनो जिंदगी आए, सारी जिंदगी नरक होइ गई बाय, न खाए के सुख न पहने का। आज 10 बोरिया गेहूं बेच के चुप्पे से चाट बनाएन, हम कहन कम से कम भर पेट चटवा त खाई लेबे, लेकिन तू ओहू में कलंगा डाल दिहू। काहे ना अड़ंगा डारी, मोटका तू हमरे घर पे गेहुआ बेच के चटवा बनाए हा? कैसे तोहार घर बूढ़ा, कई हमार घर ना आए? तोहार घर कैसे है मोटका? ई पूरा घर, पूरी खेतौनी हमरे बुढ़ऊ हमरे ना बैनामा कइके गा है। बैनामा का रोब ना देखायो बूढ़ा हमका, ना तब्बे तोर झोंटवा निहुराए के तीनों जनी मिलके तोहे मार मारब, तोर सगरो चर्बी झाड़ देबे। फट तोरी मेहरारू कम खड़े यार, हमारी पेट फाट जाए। अरे माई रे मरन। अरे हो देखा दखिनहा बहिनी, बूढ़ा माई तो मोटका जिज्जी के सलात मारी कि उनके पेटवे फाटी गा। ज्यादा कबोधन करबू ललका तब्बे तोहू की एक लात मारब, तार आँखिए फूट जाए। या तो दोनों जनी कल्ले हमरे घर से निकल लिया। अरे माई रे, मोटकी तो जवन मूड़ मारिस, हमार दतवे टूटी गा। बूढ़ा माई तो हमसे गुंडई करबू, हमें लाते लेके मरबू। रहा आज अब हम तार झोंटा पकड़ के तो पूरे गांव टहराई थी। अरे मोटका, अरे मोटका, यस अनर्थ न करा, यस अनर्थ न करा। हमरे माई झोंटा ओटा न पकड़ा, जितना तू पाई उतना उन्हों पाई गए हैं, अब उनका छोड़ दिया। काहे इनका छोड़ दिया हम? हमारे तो इनके बेइज्जती हो बाकी बाय। अरे मोटका, हम तोरे गोड़े गिरत हई, हम तोहर पैर छुअत हई, हमरे माई छोड़ दिया, छोड़ दिया, अब कुछ न करा। ललका दखिनहा इनका समझावा। अरे बड़की जिज्जी, छोड़ दिया, छोड़ दिया, अब कुछ न करा, बूढ़ा का छोड़ दिया, ज्यादा का चाहे न करा, नहीं तरिया बगलिया वाले सुनिए तो का कहिए, इनके घर में लड़ाई होती जाए। तू कहत या दखिनहा बहिनी तो छोड़ दिया थई, बाकी इनका छोड़े हमार मन ना रहा, हमार मूड रहा आज हम इनका मजा चखाए दी। अरे माई रे, अरे बपई रे, बनवारी भैया हमार गटैया टूट गए। रोवा ना माई, रोवा ना, अब हम तुम्हें डॉक्टर खिया ले चलत हई।